ए माई, कहाँ गए रहू हो? जब देखा जब घूमतिन रहत हू। घरे में नई नई पतोह है, ओकरे साथे नाय रहत बनतै तुसे। जब देखा जब पता ना कहाँ जाती रहत ही, कबो बगिया, कबो खेती, कबो खलियाने। ई कवन बात है? बप्पा हम कमही पर जाइत है जाए का? अरे बेटवा, कहूँ ना गए रहे, गए रहे सुकलाइन काकी खिया तोहरे। वह आई ना, आई ना देखे दुलहिनिया, तो 2 महीना पहिले उनके बेटउआ के बियाहवा भा रहा, तो उनके के हम ना जाए पाए रहे, बुखार धरे रहा। जब तक हम ठिकाने तब तक दुलहिनिया चली गए। अब जब हम उनके पतोहिया के ना देखे गए तो हमरे के देखे ना आई, यही खातिर गए रहे। हम कहे, "लाओ, हम तहार दुलहिनिया देख लेइत है और तू चली आऊ, हमार दुलहिनिया देख जायो।" अब बहिनी हो, तोहरे दुलहिनिया आ रही तो हम बीमार परी रहने, और आयु ना रही, बोलउओ करे, तो हम सोचे हमार वही एक सहेली यहाँ जौन हमार सपोर्ट करा थी, अब वो और रिसिया जइहें, तब बात कैसे बने? गए रहे वो नहीं का हूड़ पूर करे, और कहा गए रहे कि आयु दुलहिनिया तोका पूछत रही, बियाहवा में फोटुइया वीडियो में देखे रही, त पूछत रही, "अम्मा, तोहार ये सहेली जौन नाचत यहाँ, वह काहे ना आई?" तो यह सब हम बताए के कह के आए, तनी बैठाए ली। पतोहिया उनका चाह पकौड़ी बनाए रही। अब बरसात के मौसम में जनता यहाँ चाह पकौड़ी का आनंद, बस खाएन पिएन, घंटन वहीं बतलाएन, बाज गएन, बड़े दिन बाद मिली रहन दोनों जनी। हाँ, हाँ, काहे ना चाह पकौड़ी करबू तू? दुनिया में घूमि घूम तू चाह पकौड़ी खा और दुनिया के पतोहन का बखान करा। हियाँ तोहरे घर में बुराई होए रही है तोहरे पतोहू का। हमें बहुत बुरा लाग है। बड़की भौजी आए रही ही, वह बहुत उल्टा पुल्टा जाए के गाँव भर में कहे हैं। हमका दुई तीन जनी बताई कहीं कहीं कि, "अरे, तोहरे दुलहिनी के तो बड़ी बुराई किही बड़का आई के।" तब से हमरे छनछनी लागी बा। 15 मिनट नाय बैठी, गई 1500 बात बनाई। अतनी तो दुष्ट यहाँ बड़की भौजी। आउ कहत रही मोटकी भतार काटी, वके एतनी मजाल, हमरे पतोह बुराई करे। काउ कहत रही, बतावा तो, कैसे कहत रही? तनी वका बोलाए के ले आवा, पुछवावा हम्मे। यह आए रही परपंच करे, एक देखे हुए हमका जा, तबे आए हुए। अरे यह करम रहा जौन चटकिलिया एका भगाइसी अपने घर से पतोहू के लगे से। एके बहुत आदत खराब यह है, जेकरे घरे जाए तुरंते आपन रूप दिखाई दे, जात जनावत है। इतनी डाइन यहाँ ही ना चुरैल कहूँ के। काउ कही हमरे पतोहिया के बारे में? एका भत्तर काटी जब तक अब मारब ना, तब तक ही ठिकाए ना। ई ना पूछा कि काउ कहत रही, बहुत कुछ कहत रही। हमरे बहुत जोर रिस लाग गया है। हम बहुत अदब लिहाज केहेन ना, अबे तक जाए के ना हमार होए गए होत वारा न्यारा। हम तोहरा इंतजार करत रहन कि माई आए जाए, माई जाए के निपटे, मेहररुआ पंचायत में हम काहे के बाझी। ए जी, छोड़ा हटावा, जवन कहत होइहें तवन कहाई दा। बड़ी चढ़ी यही कहि दिही तब कहि दिही। ए दुलहिन, तू चुप रहा, उ हमार मामिला है ना, हमरे पतोह कहे है ना, हम निपटे जानी थी। हम इनका डेरानी ना ही मोटका भतार काटो का, जौन बनी जात यहाँ बहुत ज्यादा। हैं? अपने घरे में आग लागी है, उ नाइन से बुझावत बनत है। हमरे घर में चली यहाँ आग लगावे। कहत काव रही, ई तो बतउबे। का कहत रही हमरे पतोहू का? एके बहुत जबान बड़ी है, हम जबनिया राखी लगाए के खींच देबे। का समझे भाई? कहत रही कि करिया करिया जैसे अपना रही, वैसे करिया करिया पातर के पतोह लाए हैं। अपना छिपकली केस रही, तो बिहतुइया केस पतोह लइके चली आई। ना ई लागे कि खात पियत घर के अपना ही या खात पियत घर के पतोह लाए हैं। कौनो काम के नाई बाय, मरी मरी बाय, उ कवन टहल बूत करे। ये बुढ़ंचा दहेज के लालच मा किही ही बियाह, हमें सब पता है। ना वह पतोहू के सकल नीक ही, ना सूरत, जैसे ढेबरी के रोशनी किंची किंची जले, हवा आंधी बहे, वैसे वह पतोहू के नान नान आँख यह है। अरे का जनी काव काव कही माई, कहत रही ना आँख नीक है, ना नाक नीक है, ना हाथ गोड़ नीक है। देख ला त करिया करिया जैसे उल्टा तावा, कवन मेर लाए हाँ। अरे हमरे सबसे मैच करावे चली रही बूढ़ा, कौनो दीन का नाई है। आ झूठे कहत ही पढ़ी लिखी बा, हमें त उ अनपढ़ गंवार लागत है, भेसली एक नंबर के बूढ़ा के पतोहिया। अरे या मोरी माई, ई मोटकी भतार गाड़ी अतरी बात बनाई गे 15 मिनट में देखि के। एका देखे हमार आँखि फूटत रही, अब एका देखे हम सुलगिन गए ही। अब बिना लाठी चलाए काम न चले। एका हम तूर फूर के बैठइबे, तब्बे ई शांति होए। हैं, नहीं तो बिटिया, पतोह हमार सूरज के रोशनी के चमकत है, सुंदर के गोल मुखड़ा चांद जैसे है, और इतनी सुंदर सुंदर प्यारी प्यारी आँखि नाकी कुल बना है, माथ बेंदिया लगावत है जैसे सूरज के किरण चमके। आ ये मोटका भतार काटो भैंसियऊ 20 कुंटल मांस लादे, जैसे मांस बेचे खोए बाजार में। हैं, उलंद बिलंद भए हैं। ये अब हमरे हाथे खइहें मार और कुछ ना। ये नीक मनई से पंगा लेही मोटका ना। हमहू का बहुत खराब लाग है माई। हम कहे अब्बे हम बोलब तो कहिए कि मेहररुअन के मामले में मर्द कूदत हाँ, तो झगड़ा बढ़ जाए। जैसे एक बार बप्पा से बढ़ि गए रही ही, ये ऐसे बकवास केहे रही तोहरे मामले में, वह होइ जाए फिर लाठी चले। हमहू बहुत बचाएन, बहुत क्रोध होइ के बैठा ही, मनेन मन मा सोचत ही कि इनका हिम्मत कैसे पड़ गए इतना कुछ कहे के। अच्छा, एक बात बतावा, बायन सायन एका देहे रहा मोटकी भतार काटी का कि नाय? नाई अम्मा, हमार जीव जरि गा, हम कुछु ना देखेन। हम देखेन तो टंकिया में भर भर मिठाइया धरी है, और पन्नी वहीं धरी रही, पेपरो धरा रहा, चाहित तो दई दीत, लेकिन हम कहे भौजी बाद में आयु, अबहीं नाय। पहिले ये काल ही जानो एक झलक देख ही लेहे रही अंगनवा मा, दुलहिन कुछु करत ही रही, बहारत बहारत रही, तो ओकरे पहिले न तनी बुराई के आ रही, तब आज ये आ रही लगे से देखे। जब ये दूर से देख के गई तब एतनी बुराई की, और जब लगे से देखी तब कतरी करती हुइहें। तो तू धीरे धरा, चुप रहा। अब ई बायन नाय पाए बा, हमका आवत देखिसी। अब्बे आए बायन के चक्कर में। कै रुपया मुँह देखउआ दिहिसी? रुपया? 11 रुपया जानो रही कै रे, 11 ही तो दिही ही, बड़ा मटकना जो आए रही। 11 नाय रही, 6 रुपया रही हो। हाँ, 5 के सिक्का और 1 के सिक्का रहा है। कुकुरिया मोटका भतार काटो हमार अनसुब करे आ रही, 6 रुपया दई के छय करे हमार आ रही। इनका रुका तब बताई। है नहीं तो जवन ये बनी जाती यहाँ आई भे जाए ये। लावा एक गिलास पानी पी लेई, आवत ही होए। अब्बे देखिस हमका दुआर बहारत रही, वही दुअरवा कहीं आएन है। तब इनके हम खबर ही नीक के ना लिहन, त हमहू अपने बाप के बिटिया नाई, फूलमती नाव नाई। अरे सास पतोह मर्द कवन मंत्रणा करत हैं, कवन गोष्ठी चलत है, कौनो नीक विषय पर जानो चर्चा होत है। कवन मंत्रणा चले भौजी, गाँव वाले थू थू करत हाँ, वह मंत्रणा चलत है। का कह सकी थी, हमार मेहरारू के बुराई चारों ओर होत है, पता ना कौन कुकुरी हरामिन चारों ओर बुराई फैलाए है। ई चटकिलिया भतार काटी थरिया थरिया खाए के पचाए लेत है, तनी के बात नाई पचाओ। जानो बड़े गलत समय आई है, अब तो बूढ़ा हमका धोए के धई देइहैं। का हम बायन के लालच मान तनी खाजा बतासा मिले, लड्डू और रसगुल्ला, अब तो जनात है कि लाठी मिले लाठी। ए देवर जी, काल्हि नहीं आए, अबहीं 4 दिन नाय भए, कवन भतार काटी बुराई फैलावत है? अरे बहुत सारी हथिया नंदन यह गाँव मा हैं, जवन यह गाँव के कब्जा बनाए बैठिया। इनका भतार काटिन का लागत है कि इनके सुंदरता के बराबर कोई सुंदर ही नाई है। भतार काटिन कहती हमरे पतोहू का बिहतुइया, हमका छिपकली, और तो न जानी का का कहती, कहती ढेबरी केस, बाती केस ओके आँखी आँखी चमकत है, करिया करिया तावक पेंदी अस हाथ गोड़ है। अरे हम ई पूछी थी, अपना भतार काटिन कैसे हैं? हाँ, खैंची भे मांस लेहे इनके बेचै का है, इनका भतार काटिन के तनको शरम लिहाज नाई ने। ई त जेतना कहे रहन चटकिलिया, एक एक बात आई के लगा दे। बड़ी अग लगौनी ब्याय। देखा काकी, एक बात तुहें बताए देई, हम तो बहिनी केहू के बिटिया पतोह के नाव कहूँ लेइत नाय, केहू गंगा उठवाए ले, केहू कसम खवाए ले। हाँ, अगर कहूँ के तनिको नाव लेत, यह गाँव का भतार काटिन मेहररुअन के आदत ही एक बाती मा चार बात लगावत ही। एतनी परपंचिन, एतनी परपंचिन, जौने कौनो जवाब नाई है। हम तो का बताई, कचाई गई इन्हन के परपंच से। देखत हा भइया लोग, हमार भौजी कौनी मेर बात बनाए रही हैं। बिना कहे तो उपजे ना, कोई थोर कहे, कोई ढेर कहे, कुछ ना कुछ तो कहे ना है। बात बनाए हम नाई माने वाली है। जब आज तक हम आपन बुराई दरे दरे सुनेन, वही मनई के मुँहे, तो अब हम पतोहिया के कैसे न मान ली? अब एक बात बताई देत ही, अच्छे से जानी ले, बुराई करे वाली, चुगलखोरी लगा लूथरी लगावे वाली, कि आपन हम सुनी लेहन, बर्दाश्त कइ लेहन। पतोहू के सुनब ना, झोंटवा उखाड़ के मारब, मार मुंगरा, मार मुंगरा, मार मुंगरा, बेहोश कइ दियब हम। एक तो आयन तोहरे घरे तनी के बायन के चक्कर मा कि तनी लड्डू खाजा बतासा दई देबू, रसगुल्लो अबे न खराब भा होए दई देबू, तो 2-3 दिना मिठाई के काम चली जाए। जनती नहीं यहाँ मिठाई बिना हमार काम ना चलत। चाहे एक पत्ता चटही जलेबिन मंगाइत है, रोज संझा के एक दोना मंगाई लेत है। अब यहरी तोहरे हियाँ से काम चल जाए, सुकलाइन खियाँ से आए रहा, अतरा दिन खाएन। आ हियाँ आएन तो एक नए रफड्डा हमरे जीव का। अब हमें पता है कि तोहरे सबका शंका है कि हम ही कहे, लेकिन हम नाई कहे, रामो राम बताइत है। हमें अच्छे से पता है के कहिस है। अब बायन नाय, अब यह गाँव के मेहररुअन का चार चूल्हा क आगी न दियब, सरि जाए मिठाई, बहाई दियब गड़हा मा, लेकिन दियब ना। एतना हमरे आइस, भतार गाड़िन का हाथी दहेजे के लालच मा बियाह कइली, छिपकली के पतोह लाई। हाँ किहेन, के फ्री मा करत है? हमार बेटउआ पढ़ाएन लिखाएन नौकरी मिल गए, तो अगर पउबे भएन तो काहे छाती फाटे? केहू के बेटउआ के नाई मिलत है, नाई काबिल है, हमार काबिल है तब मिली है, नहीं तो चली भतार गाड़िन परपंच करे। ये बहिनी, हम हियाँ से जाई चली, हमहिन का अनकुसाए अनकुसाए सुनावत है माई पूत। तुहें दुइ जन का ई शंका है कि हम कहन, तो जे तुहसे कही होए, वाका बोलाए के फुरा जमोगा कराई ल्या, होई जाए तोहरे जीव का तसल्ली, समझिउ कि नाय? अरे जाए दा बड़की जिज्जी, जवन केहू कहे होए, कहे होए, एमा कवन बात है? अब जब हम करिया करिया पातर कहेन छिपकली मेर रही, तो वही, ओमा कौन दुख वाली बात है? हम एके बुरा नाय मानी। नाय दुलहिन, दूध के दूध, दूध, पानी के पानी करब बहुत जरूरी है। हमरे परिवार के बीच में बहुत आग बोए वाली है गाँव में, हाँ। है नहीं तो भतार काटिन थरिया भर खाए लेइहैं, पची जाए और एक बात ही ना पचे। अब आई गए ना बात सामने, आई गए। बिना कहे कैसे बात पचे वाली बात होई गए? कहे आए के मतलब कवन फुरा जमोगा करबू? आए के अगर मुँह कह के चली गए तब मुँह धुआं हो जाए। ना तुहसे खराब हमार पूत है, ना तोहरे पतोह से खराब हमार पतोह रहे, ना तुहसे खराब हम। तू के हुआ तू कहे वाले? भत्तर काटो चली जाओ, ऊपर से मुँह बनाए बायन ले आया। जब उ छिपकली मेर ही दहेज के लालची हमई, तब तू कौने लालच मा आया? चली जाओ, नाहीं मार मुगदर, मार मुगदर तुहें लाल कइ दिया। एक बात सुना बूढ़ा, तोरे हियाँ हम खाए बिना मरिव नाहीं जात यही, जवन तू दूसरे के सिखाए पढ़ाए में लाग गया। तुहें बताउब हमहू, मौका परे द्या, कौनो बात तोहरो सुनि पाई। कम तुहू हमरे पिछवा परपंच नाई किहे हा। आज तोहार मामिला है, जात त वही, लेकिन अब हमार तोहार रहता हमेशा हमेशा के लिए बंद, और ना हम तोहार नाव कहूँ गाँव में लेब, ना तू हमार लिहो। के तोर नाव लेक तरसा है हथिया नंदन, खैंची भर मांस लेहे। चल हियाँ से, भाग हमरे दुआरे से, भाग, भाग, भाग। जात त वही, लेकिन याद राखियो, जवन नई नबेली पतोहू के पीछे सामने हमार बेइज्जती किहे। कुकुरे निहा दुरियाए हैं, इनके बूढ़ा के गर्ज परे तब बतइबे, और चटकीला भतार काटो का तब बतउबे, जौन हमरे घर से तमाम चीज मांग के लइके जात ही, आ तनिक कोई बात कह दी तो झगड़ा लड़ावत ही। अब लेइहैं भतार काटो चार चूल्हा के आगी न देब। देखत हा भइया बाबू लगे, मने हमार पतोह है, अबहीं चार दिन कुली नाय भय, एतनी बुराई ये फैलाए दिहीं। ये हमरे खानदान के पतोह हैं। अरे जलन ही होई गए कि इनसे नीक कैसे हमार आई। खैंची भर मांस लेहे आए रहू, न सकल ही रही, न सूरत, ओढ़ के कूढ़ी रहू हू, हैं? आ तौने तू बोले भी ना मरत यहाँ, तुहे बतैबे, भतार काटो, नीक केहन भगाई के कि नाई केहन, भैया बाबू लगे आप बतइहें। और एक बात और आप सब बतावें, कोई के नई नई मेहरारू आए हुए और ऊ एकरे प्यार में पागल हुए और ओकरे मेहरारू के बारे में तरह तरह के चर्चा करें लोग, तो कस लागे? हमहू का बहुत खराब लाग। यही खातिर हम अपने महतारी का भड़काएन ही, हैं, नहीं तो कैसे इनके मजाल हमरे मेहरारू के बुराई कइ दिहीं। जब बुरी होए तब कहा जाया। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर रुके के ना चाहिए। आप सबसे एक बात कहा चाहबे कि माता रानी के कृपा से हमार मर्द और सास हमका अतरा मुहात है, ऐसे सारी जिंदगी प्यार बना रहा। जे हमार किंचा भय बुराई ना बर्दाश्त कर पावत है, वो हमार कभो बुराई ना करे। खैर, ऐसा होत ना, आगे आप देखिए का हाल होत।